अब नेवते में आइन गयो, तो फिर लिहे जाए लगे लगे हाथ। का होइगा नंदोई जी? अरे का बताई भौजाई लोग, बहुत तो कोशिश करित लई जाए का, लेकिन देखत तो हबे पिछले बार लई जाए कोशिश करेन तो टंकी के पानी पर चढ़ी गई, हम जान दई द्याबे, हम फलाना कर द्याबे, कबो छत पर से कूदे लगती, हम तो इनसे होइ गएन बहुत परेशान। नंदोई जी, एक बात कही, बुरा न मानियो। हाँ, कहा भौजी, कौन बात है? कहा भौजी, कहा। अब चंपा चमेली हुनका तुमहिन पंचे कुछ ऐसा जुगाड़ लगाओ कि वी जौन है जाए का राजी होई जाए। अरे भैया, राजीनामा से तो वी राजी ना होइहैं, लेकिन बेराजीनामा से राजी जरूर होइ जइहैं। का कुछ मतलब नहीं समझेन भौजाई। कहूँ से कहे ना भैया, हम तुमका बताइत है, हम तुमका बताइत है। जब कुत्ता के पूँछ टेढ़ी रहत है तो वो आसानी से सीधी नहीं होत है। ओमा कुछ ऐसा जुगाड़ करे के पड़त है कि वह सीधी हुए, टेढ़ी कबो ना हुए। कहत नहीं कहावत कि घिउ सीधी उंगरी से नहीं निकरत है, टेढ़ी करे के पड़त, टेढ़ी। अरे भौजाई, कुछ मतलब नहीं समझेन, कहानी ना बुझाओ, माने ठीक ठीक बताओ। अरे भैया, तुम अपने बौराहे हो, इही से तो तुम अपनी दुलहिनिन कइहाँ काबू में नहीं करी पावत हो। अच्छा, तुम्हरे पास कौनो आइडिया हुए तो बताओ भौजी, हम तो बौराहे हइये है ना। तो सुनो नंदोई जी, कान लगाए के। समझे नंदोई जी? भैया, आप लोगन का कुछ सुनाई पड़ा? हमका तो कुछ सुनाई नहीं पड़ा, तनी पासे में खड़ी हन, तो आप लोगन का कहाँ सुनाई पड़ी? अरे भौजाई, हमका तो कुछ समझ में नहीं आवा। अरे तुम तो बौराहे हो, हम देखा छोटके नंदोई जी का समझाई। नंदोई जी, तुमका हम समझाई थे, तुम समझाओ, बड़के नंदोई नहीं समझ रहे। मजा जो चंपा चमेली हमका पिट पिट पाट कट, ले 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 ले, समझ गए नंदोई जी? अरे भौजी, हमहू का नहीं समझ में आवा, बड़के भैया को नहीं समझ में आवा, का जनी काने में का बुदुर बुदुर बुदबुदात हो। साफ साफ कहो, हियाँ कोऊ सुने वाला नहीं ना। मनिया तुमहू बौरे है ना हो। अरे नंदोई जी, हम धीरे धीरे ई खातिन बताइत रहन कि हियाँ देवारव के कान है, देवारव के। अरे भौजी, बड़ी देवारा तुम्हरे हियाँ बनी, सब जंगल तो आए, तो कान कहाँ से होई जइहैं? जब देवारे नहीं तो कान कहाँ से होई जइहैं? अच्छा चलो फिर, जब देवारे नहीं तब कान कहाँ से होई जइहैं? जोर जोर बताइत है। अरे नंदोई जी, खाना वाना खाई लियो, अब खाए के चंपा चमेली हुनका घसीट घसीट, पकड़ पकड़, मार मार जबरियन बैठाओ टेम्पू पइहाँ, जौने टेम्पू से आयो, जबरियन घसीट के बैठा ले लड़िकन बच्चन कइहाँ, जबरियन तब जइहैं, बैठाई लियो के अंदर, घप्प से डाल दियो टेम्पुआ के अंदर, और जैसन डारो स्टार्ट कर दियो, अब मारो उनके दुई दुई तीन तीन थप्पड़ अस जमाओ उनके, हाथ गोड़ तूर के बैठाओ, तब ई अटरिया पर ना कूदे भागे जइहैं, ना तो पानी के टंकी पर चढ़िहैं अब की। हाँ, जब हाथे गोड़ तूर दिया हो अच्छे से, तब ई चलिन न पइहैं, भगदौड़ मचाइन न पइहैं, और उठाई के उनका कनिया लइके बैठाई दियो, और लइके निकल लियो अपने घर का। अरे भौजाई, तुम्हार बात तो सही है, लेकिन तुमका लागत कि तुम्हार सासु हमका पंचन का हाथ उठावे दई? बहुत बार कोशिश करेन कि मार पीट के लई जाई, लेकिन तुम्हार सास ऐसा ड्रामा कर द्यात है कि लइन नहीं जाए पाइत है। अरे भैया, कोशिश तो करो, मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती है, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। पहले तुम खाना खाई लिया दुई जने नंदोई जी, और पूड़ी उड़ी लाए, जल्दी जल्दी खाई लिया, तो फिर करो वह आइडिया जौन बताए ना। चलो ठीक है, बुलाओ चंपा चमेली हुनका। अरे नंदोई जी, हम ना बुलउबे, हम बुलउबे तो फिर हंगामा ही कर दिया है, जान जइहैं ससुरी के हमहिन पट्टी पढ़ाएन, तुमहिन बुलाओ। नंदोई जी, हम पंचे लुकवाए लुकवाए सुनी था, बाद में निखरबे। अरे टकलुआ का अम्मा, टकलुआ का अम्मा। हाँ टकलुआ के पापा, खाए भए खाना वाना? खाए भए हुए तो जाओ, चलतिया बनाओ, उंजेरे उंजेरे निखर जाओ। अरे ललनवा का अम्मा, अरे ललनवा का अम्मा। हाँ ललन के पापा, बताओ, खाना वाना खाए भए हुए तो जा, प्रोग्राम खतम होई गवा। अब गुठली बच्ची का आज निकासन रहा, तो बुलाई लीन ना तुमका अम्मा, अब जाओ अपने अपने घर। अरे हम या कही था कि तैयार होइ जाओ, लिहे चली है लागे, अतने दिन रही लिहे बहुत आए, कहे भैया? अरे टकलुआ का अम्मा, चलत चलतू तो वहाँ धानन के कटवही शुरू होइ गया अपने घर में, कटवही टवही कराई लिया, फिर लौटी आयो। चलो चली, टेम्पू लइके आन देखो, वही में यहाँ अपन सब जने, चलो बैठ लीन जा, लड़िकवन का ले आओ। हम तो न जाबा ई घर से, तुमका पंचन का जाए क हो जाओ, धानन की कटवही जन मंजूर से कराव जाए। हमहू न जाबे रे टकलुआ का पापा, सुनी लिए, जा लौटी जा, धान मंजूर जन मंजूरन से कराई ले जा, हमरे दोनों बहिनन के भरोसे। भैया शुरू होइ जावा, आइडिया जौन भौजी बताइन, शुरू होइ जावा जा दुई जने। अरे ई का करत रे टकलू पापा, मारत काहे? अरे अम्मा बचा रे, मचा, तो दमा दमा मारत है दहिजरा का पूत। तू मरिहा त का हम ना मरबे टकलू का पापा? अरे अम्मा बचा रे, बचाए। अब ले लियो प्रसाद, तू पंचा प्रसाद, बिना प्रसाद लिया ऐसे ना मनिहा। चला जबरियन बैठाई टेम्पू पइहाँ। अरे बचाई लिया अम्मा, बचाई लिया, बचाई लिया, तो दमदा लिहा जा जबरदस्ती। बचाई लिया अम्मा, बचाई लिया। अम्मा बचाई लिया, तो दमदा लिहा जात जबरियान। अरे अम्मा कहाँ आई रे? ये बचाई लिया अम्मा, कहाँ आई रे? बचाई लिया, बचाई लिया, हमका पंचन का जबरियान हाथ गोड़ तूर दीस। अब्बे कहाँ हाथ गोड़ तूरियन? बचाई ले अम्मा, बचाई ले, दोनों मार डरी है। ले बचाई ले अम्मा, बचाई ले। मझलाई दीदी, मजा आ रहा कि नहीं? हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बस बूढ़ा ना आवे, बूढ़ा आ जाइए तो खेला खतम ना कर दिए। अरे अम्मा, कहाँ बचाई ले? अरे बुढ़ीवा टुढ़ीवा मौके पइहाँ मरि गए, का जानी कहाँ हमारी महतारी। अरे बचाई ले अम्मा, बचाई ले। ये अम्मा कहाँ बचाई लिए, अम्मा रे बचाई लिए। टकलू का पापा, ये तुम ठीक नहीं करत हो। चुप्पे बैठी रहा तुम पंचे, आवाज ना निखारे कतही। चुप्पे शांति से बैठी रहा। अरे भैया निकल लियो टेम्पू लइके, नहीं तुम्हार सास आ जाए तो बस जाए ना दई। निकल लियो इनका दोनों चुड़ैल इनका लइके। भैया हम तो कही टेम्पू स्टार्ट करा, निखरब लइके, नहीं आ जइहैं सासू अम्मा तब बहिन फिर लफड़ा कर दिया है, बहिन जाए ना मिली। अरे अम्मा बचाई ली, हम ना जाबे। अरे जबरियन टकलुआ के पापा लिहा जात है। तुम्हारी अम्मा नहीं है बच्ची, गांव भरे में बइना बांटी रही है भाई। अरे बचाई ली अम्मा, हाथ पाई टूट डारी, बचाई ली रे अम्मा, बचाई ली छोटकी भौजी, मझली भौजी, बचाई ली अम्मा, हाथ गोड़ टूट डारी। और का बात छोटकी भौजी, मझली भौजी के सुनियो रहा है। चला भौजी, चली था अपनी अपनी दुल्हनिन का लइके। बहुत अच्छा मस्त आइडिया दिहा रहा है। अब हाथ गोड़ टूर के बैठाए दी ना तो नीचे उतरियो नहीं सकती। अतने जोर पटकेन कि इनके ग्वाड़े में यहाँ अतने जोर टूट गवा मुआ चाहिए कि उठ के चल नहीं सकती ऐसे हालात में, नहीं अब तक उतर के भाग लेती। चला भौजी, बहुत बहुत thank you. हाँ? बाय बाय। हाँ? बचाई लिया। देखिए बहिनी, बढ़िया आइडिया लगाए ना अपनी नंद का पठावाई का। अरे, इन्हें दोनों चुड़ैलिनिया, इन्हें दोनों भौजी, इन्हें दोनों सिखाई पढ़ाई ना हमारे मर्दन का। अरे भैया, जाओ जल्दी टेम्पू लइके, नहीं आए जे सासू अम्मा तब जाए ना पाया, बखेड़ा खड़ी कर दिया है। चलो बहिनी, छुट्टी पाना, बुढ़ंचा कहिया तो कहिया राजीनामा, दोनों चली गई, हम पंचे का करी।